रानी हो राते में, रानी हो राते में तू डब्बा भर के अइहा, हम हगब तू धोइहा। यार भैयवा ना नजर में आवत बाटे। काहे, कहाँ जात है? जात है अपने भैया की रोटी तो हथनी जात है। पहले तै बता। पहले तै बता, तै कहाँ है? पहले तै बता। पहले तै बता। पहले तै बता। ज्यादा भी सवाल मत करो हमसे, समझो? नहीं जवान है बराबर। उन्हें खाए बाटो नहीं, कहीं किस मलाई बन जाबी। ये तो भाई ठीक है, ये चाहते बाटे। वो बहुत ज्यादा है, बता दे, इस बार पेड़वा निकल जाए। ये बहुत ज्यादा बात है, बता के कितने लड़के हैं? देखे का लड़की? हम अपने बाप के लड़की है, देखे कर है। हम अपने बाप के लड़का है, तो सीधा पता नहीं कहाँ से पढ़ पढ़ के आवत है, नहीं इनका मास्टर में पढ़ावत है। कौन स्कूल में पढ़त है रे, इतना ढेर बोलत है यार। पढ़ाई से सुनावत है, नहीं पढ़त है। हम तो आड़ी बाड़ी पढ़त हबू। आड़ी बाड़ी में। तू सब मन पढ़त है, तो रे, घर बैठा रहा था। हम पढ़त है तो सीधा ज्यादा ढेर ढेर तो मत बोला, चल मत इनके। आधे एक लात मार। अरे भाग, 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 भाग। अरे भैया का? ना चला, चल खेले बा, चल। ना बड़ी खोल के पत्नी गदही है। लड़कियों को मारा। ज्यादा ढेर ढेर तो ना बोला थे, इतना बड़ा खोल बटा गदहा है। चल, मेरे भैया को लेके चल। कहाँ चली तोरे साथे? वो कर, भैया चल। तो बताइए, जैसे तुम वैसे तो भैया, दोनों तरफ तो ऐसी बात है। अरे, वहाँ मैं सही जाबू, चला। हम देख लेबे तो भैया का मारत है, हम देख लेबे। चल, मेरे भैया के, मेरे भैया हैं, तोर भैया ना है, चल। दोनों जन भाई हैं, लेकिन तो वेला कमवे करत बाटे, का करी? चल, हमरे भैया के लगे, चल, चल। ओहो, पूरा बढ़िया पिकअप बस है। चल, इनके ना आगे खाते पता ना, लेकिन करे कभी कहाँ चला गया है इनको। काम धाम ना करे के, इसके पल्ले दिए बाटे, चिटिया यहाँ सारे खाई खाई, पता ना कहाँ चला गया है। एकर घर दुआर देखत हैं। ये तो बुढ़ाई अवस्था है रे गाँव। अरे काका हो, हमरा के रहिया बताइदा, बानी भुलाइल तनी, अरे घरे पहुँचाइदा। ना जानी घरवा के काम गो। अरे राम राम, ये तो का नाम है, तो खाते नहीं, कहाँ बैठे? ए भाई, ये देखा थे, कितना चढ़ बढ़ के बोला था इन्हें। का भाई? देखा, हमको मार दीन। कौन मारी है? कितना दिन मारी है? भाई, हम कहे कि ना, अरे, तोरे पापा को नमवा का है, ये बहुत ज्यादा। ये ना बहुत ज्यादा बोल रहे हैं, ये हम मार दिए। अच्छा, कहे तो अगर कुछ बोले बहुत ज्यादा, तू मरबा ना। ऐसे ढकेल दिए, ढकेल के बाद ऐसे एकदम ऐसे रोड दिए एकदम। हाँ। तो कितना दिन मारू हो तू? भैया सबसे पहले वही झगड़ा करे ना। देखा थे ना, अपने बड़ी बहन सब। कनपटिया से एकदम खून निकलत बा। कहाँ निकलत खून तोहरे? या देखा। सारे, तोहरे खून निकलत सारे। तो बढ़ के बोला था, बतावा था, मारी है। परिवार बहन ने खान मार दिन छोट हो गया। और तू का करे मारू हो? नान घर के लड़कियां आए ने। भाई, ये बहुत ज्यादा बोलत रहे। ज्यादा बोलत रहे, ठीक ना तो तू मार दे हूँ। तो दिखाते ना रहे। हम दिखात रहे, हम तो यहीं बैठे हैं, कब 2 घंटा से तुम्हारे साइकिल रखत। हम तो जब हमारे ही तो चला करे धनिया में। धनिया में कैसे? काम करे, काम से गए रहे ना, वैसे थोड़ा गए धनिया में। बताए चाहे ना। बतावे चाहे। जा पहले एक लोटा पानी लेके आवा, प्यास लागल बा। जात बाटी। घरे बैठा रही है, एक लोटा पानी इनका चाहिए। तो जो पानी लेके आ। ए, कुल मनई, नमस्ते, प्रणाम, कैसे आप सब जने? उम्मीद करब सब जने अच्छा होगा। जैसे कि हम बताए गए, हमारे एक कॉमेडी वीडियो आए गए बाटे, और एसबी अवधी कॉमेडी ऑफिशियल चैनल का नाम है। आप सब जल्दी जल्दी जाए और देखी, कैसा लागत कमेंट करके जरूर बताओ भैया। और पार्ट 2 के लिए मेरे वीडियो में कमेंट कर दिया, पार्ट 2 हम लोग जल्दी से बना के आप लोग के बीच में लेके आउब। और ये हमारे छोट भाई चीकू, ये हमारे छोट बहन। तो भैया उम्मीद करब आप सब आपन आशीर्वाद, प्यार, दुलार आपन भाई, बेटा, भतीजा समझ के दिया भैया। फिर मिला नेक्स्ट वीडियो, तब तक के लिए bye bye, Tata, love you my YouTube family, all the best. हाँ भैया। बोल रहे धनिया मरचा ना जाम भैया, चैनल सब्सक्राइब कर दो। राम राम। सब्सक्राइब कर दो।